किराना की दुकान का सामान खरीदे का है, मान ला सिंचाई दे का है, ढेर ससुर हमरे जे के आफते आफत यह है। और मान जौन आते, एको लड़को हमार नहीं देखात है, ले उठे देते तो मंगाई ले सब किराना उराना सामान सब चुका है। का बाबू, का बा? अरे यार, तू कही के किराना उराना सब सामान चुका है, तू कहाँ रहा है? अरे बहुत दिन में काम करत करत हम बहुत थक जाई थे। हाँ, तो जा ले आओ पहले सब सिस्टम ही, सब सिंचाई उचाई दे, कैसे कहाँ से होए? हाँ, सही है, देख तबे करी। हाँ, तो फिर जा ले आओ। चला ठीक है, जाई ले ताई। जा लेके आओ जल्दी से। बाबू हो। आ बेटवा। ना हो, तू ही चला जाता। हम ही चला जाई? हाँ, ना, ले पैसा, पैसा हम देत है। ले आओ, ले आओ, जा तो फिर। ले देखा हो जाई ना। देखी तो, हाँ बेटवा, हो जाई, जा नहीं, जा नहीं, फिर हमें लेके आवे, सब देखे बेटवा, हाँ? हम देख ले, जा लेके हाँ, आवे। बेटवा, हम जाते ही फिर जल्दी से लेके आवत ही। हाँ, हाँ, हाँ। बाबू गए अपन हाट बाजार करी, का मतलब बाबू, हम बहुत नहीं आराम करब, अपन जा लेके आवा, जो लेके आवा तुम, बेसारी करे क्या है बाबू? अइबा नहीं देखात बा हमके। कहाँ है, कहाँ घूमत रहत ही? ये रात में कवन भाई, आज हम पढ़ाई जाए, पढ़ाई जाए। बस, ए, चल, चलो। हेलो। हाँ भैया। कहाँ घूमत आ? गए रहे बाजार। का करे बाजार करे? सब्जी लावे। अब बाजार तो बाबू भेजे ही, पैसा कौन सब्जी है, बाजार हो, किराना सामान उठा लिया बा। तो तू का करे रहा बाजार? तो कहाँ घूमत रहा था, स्कूल, स्कूल ध्यान रहा था भाई, कि नहीं तुम्हें? भैया, फीस नहीं जमा है। फीस नहीं जमा है? नहीं। अरे, तो बतावे चाहे, तो पकड़ा, फीस नहीं जमा, हम दे ही तो। तो दे ना पैसा, फीस नहीं जमा है। चला, ठीक है, फीस उस ले आओ, स्कूल बराबर जावा कर, ठीक है, तो पैसा, ठीक। पढ़ाई लिखाई जान रहा, ठीक। कितना खर्च होता। अब पूरा जमा कर यार, फिर एक रुपया का चाटे पैसा दी। ठीक है। मैं कहा, हम जाए चाट समोसा खाए ले। नहीं, फीस का जमा कर दे, कल से स्कूल जावे। हाँ, जब स्कूल पढ़ लिख लेगा तो काम दी भैया आपका। ठीक है, ठीक है। हाँ, जा। बाबू बे आए नहीं बाजार से? आवत है। चल भाई, अपन बात तो आवत है। ए जी, सुनत हई? हाँ। हमके पैसा दे दिया, हम लिपस्टिक लेबा। अरे पगला, पैसा तू ही ना देगी, देखा, भैकरवा दिन गवा स्कूल में पैसा फीस जमा करा। तुम्हें भैकरवा अगर हमें के लगाओ ना, हम कुछ ना जाना, तुमके पैसा चाही तो चाही। अच्छा, तो का पैसा दे जाए सब कमा के, बाबू का भैकर ना दे? हम बाबू भैकरवा कुछ ना जाना, हमके बस चाही तो चाही, हमार लिपस्टिक खत्म हो गइल, पाउडर खत्म हो गइल। एक बात बताई, तोका राय को रहा, चाहे जे रहा, हम बाबू का भैकरवा छोड़ब। हाँ, ठीक है, तो हम नहीं ले जाए। पैसा वैसा तोका ना मिली, सीधी बात बता देते हैं। काहे ना मिली? माई बाप का देई, भाई के देई, तोका देखी। तो शादी काहे की हमसे, जब ना खर्चा उठा के रहे? शादी करे है तो खाए पिए, कपड़ा का मिलता नहीं मिलता है। कपड़ा से का मतलब, जब लिपस्टिक पाउडर ना खरीदे? बहुत ज्यादा खर्चा नहीं करा करा, बहुत करोड़पति हम नहीं है। लिमिट के अंदर रहा तो सब कुछ तोका आती। एको रुपया कहियो देवे के ना, लिमिट में रहा। अरे का तो खर्चा करी, ये साइड ला। अरे कहा तोहार वो लाली लिपस्टिक चुका रहा था। हमके पैसा चाही तो चाही, हम कुछ ना जाने। चला ठीक है, तो काम भरे पैसा मिल जाला करी। काम भर के? और का, ढेर देब का? अकेले कमवैया हम, बाबू है, भाई है, सबको देखे पड़ा सबका। अब जाते हैं, बेकार और बुलाओ कहाँ। हाँ जाई, भैया बाप तो एकदम ऊ है लोग और हम तो कुछ ना है। हाँ। अब तू जनता है, एकरा पैसा दिन बाजार गया और एकर फीस दिन, हाँ। 1000 रुपया। हाँ। अब ये कमाई की कितना के, का के बतावा? नहीं बेटवा, ठीक आटे, सबका मतलब कायदे से रखा, लड़के पढ़ावा, भाई आटे, पढ़ लिख ले, कम से कम फौज की नौकरी, कतहु नौकरी पा जाए, अच्छी बात हाँ, है। भाई, ये तोहार पर तो ये बिगड़ जात बा, हम हो गया खर्चा बर्चा। अरे दुल्हन तो और यहाँ है, का करी अब दुल्हन का? उनका रोज देखा लाली का लिपस्टिक चुकी रहा, हम कहाँ पूरा कर पाओ, बताओ। अच्छा, अच्छा। कब है ना? कहाँ दे हम? भाई, ये कहाँ पढ़ाई बंद कराई दे? नहीं, पढ़ाई ना बंद करावा हमारा। तो हमका पढ़ाई क्या भैया? हाँ, तो ठीक है, जो पढ़ाओ, तो भाई पढ़ाओ, तो पढ़ाओ बाबू, किया हो। ठीक है। हाँ। हाँ। और उनका छोड़ दे, चल दे, मंजूर है। चलो। ठीक है, हाँ, ठीक है बेटा। तू टाइम जावे, तू रही कैसे भाग के करी। हम सेवा का बात तो नहीं हुआ। हाँ, सही कहा। यार, फिर थोड़ी ना पूरा खर्चा बच्चा, कई, हाँ। कई बच्चे तो खर्चा होना चाहिए। अरे नहीं यार। खर्चा तो चाहिए। और का? सबका हिसाब से खर्चा दे, जानता है? हाँ। घर चलावे जहाँ जाओ। हाँ, तो देख। हमको भी पैसा चाहिए। अरे तू पीछे भाग जा, तू पैसा दे, पैसा पहले देखा से दे ही खर्चवा में तो ना दे। भैया, हमका द्या पहले, हमका द्या। बेटवा, हमहूँ कइ दे है कुछ खर्चवा। अरे सुपारी उपारी बुढ़ाई जाओ लागल बेटवा, हम केकर दुआरे जा पाए? ले तू बाबू जा, ले ले। ले ठीक है। हमको द्या पैसा, हमको चाहिए पैसा। अरे पैसा नहीं यार, कहाँ तोका पैसा दे दी? पैसा भैया दिन यार, बाबू दिन पैसा। तो बाबू के काहे देला? हमके ना देवे के रहले? बहुत हरामखोर यार, उनका तो पैसा छोड़ दे तू। दे पैसा, पैसा दे। ओए, नहीं दे, काम नीचे। पैसा छोड़ दे। तो करा, तो करा, पैसा खर्च बचा नहीं। अब लेके रही बाबू भैया, हम तो ना रहब घरे, हम जाके अपने नैहरे, अपने बाप भाई को लेके रहेंगे या फिर मुझे लेके रहेंगे, बता दीजिए आप। अरे ठीक है, तू रहा, बबलू रही है, छोट भाई काहे का भेज दे बाबा। ऐसे नहीं, और उनके पैसा देला, हमके काहे ना देला? काम के सामान ना लेवे देला, हम काम की जरूरत ना रहले। चला ठीक है, तू मिल जाई। अबे ना। अरे अब बाँट दिन कहाँ तक गई? फिर कमाए के तो पता ही नहीं। बाबूजी के देना। तो पर भाई को रहा भाई, हम ढेर खर्चा दे दे पाऊँ। ना दे पाओ तो इसी बहाना हम जाते हैं अपने नैहरे। हाँ, ठीक है। हम बाबू वाला छोड़, तो छोड़ नहीं पड़े। का हो बेटवा? अरे बाबू, के रात कहा दिया कि हम जाते नहीं है, ना, तो खर्चा क्या होता? तो फिर बेटवा समझाए दे, नहीं तो बड़ी बुराई होई, भाग नहीं नैहरे तो। अरे, बंद कर दे बाबू, छोड़ भाई, आए का छोड़ दे। ना, ठीक है, चला, अच्छा, दुल्हन को समझा, यहाँ चला। क्या हो, हमारे से पुरानी कम? जा रहा हो? हाँ। तू कहा कि यार, हम भाग जा रहे हैं, हमारे घर को खर्चा बहुत है। अरे, तो का समझा दो, ले, हम हमारे पैसों का दे दे, समझा बुझा ले, लड़का आके वो जा, समझा बुझा ले। चलो, ठीक है, आओ, ले आओ, रखे रहा, अपने रखे रहा। चलो, ठीक है, बेटवा। कितना हूँ तो ये जाए, जाए दे बेटवा, जाए, जाए, जाए दे बेटवा। चलो। जाए, जाए दे, चला। चला, चला बेटवा, चला। चला बेटवा। चलो बेटवा, हम जा रहे हैं खेतवा में। हाँ, जाओ, अपन बस समझा दो। हाँ, हाँ, चला। भाई, स्कूल जा, तो अपन बता दो। जा, जा। अरे, तो काहे तू मुंह लटकाए बैठी है? हमसे बात मत करी। का भा? हम अपने नैहरे जाते हैं। अच्छा, खड़ा। तू बात है, हाँ, देखा, इतना हो जाए, ना हो जाए तो का? 500 है। हाँ, हो जाए। अब तनी कमाई खर्चा करूँ, मैं कहाँ सब पूरा आ गया, बिया बिन मांगे ला, कहाँ फिर कहाँ पाऊ बोलूँ? ठीक। ठीक बा? अब खुश? वाह, चल, ऐसे खुश रहा, ठीक है, रहा, बुरी ना भगी जा, या नहीं है, नहीं है। चल, हम जाके कोई काम धंधा देखे। एक तो 500 रुपये दे के जाते हो, बस का तो खुश हो।